अरे छोटका, जान मजे मजे जिंदगी में रह। हाँ। अरे बाप रे। केस बहनी बहरान जात हूँ। हला, इहो माँ जी। निमोरा तो बड़ा बढ़िया बनायो छोटका तू आज। हाँ दीदी, बहुत बढ़िया। अम्मा, ले। माज ना उठाऊ। तू सबे निमोना खाई खाई आवत हो, हमहू का दिहू है जो एकदम निमोना। पेट भर गया। चल। गजब पतोह है, खाई खाई ढेकरत के निकलत है। बतावा, दू दू ठे पतोह है, सबेरे से निमोना बनाई बनाई भीतरे खाई लिहिन, हमें बर्तन माजे के दे दिहिन। सबेरे सबेरे पानी के तक नाई पूछिन है। पता है, एक खाँची सबेरे बर्तन माजे है, फिर एक झउआ ए बेरा निकाल के धइ दिन। मुँहे में हमरे दतुअन ना गा, पता नहीं बुढ़ऊ का जन कहाँ गवा है, भुखाई पियास। अरे बपाई रे बपाई, बहुत देर थकाई लग के सरवा डोलत। ए, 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 का बा रे? ए, आराम जिन फरमावा। का बा? अल्लाह हँसिया और चला गेहूं काटा। अरे राम, ई बैठे गुजारा ना होए। ला, ला, चला। तैं का करबे? हम का करबे? हम जात ही घूमे, और का करबे? अरे बपाई रे बपाई, जवान जवान सारे लड़िका पैदा होइ जाए ना, एक ही बात साथ है ना, उतार हुई दिल्ली बनारस थामे बे। अरे राम, जा सरऊ, जा। ए, कहाँ? भौजी। सरका। का? चला जुआ हेरा। चल जल्दी से हेर। अबे गेहूं काट के आवत ही, कम से कम पानी वानी पिए दे। ना लड़ी ढकेल का आवत हो, जानू ना। हेरा चला जुआ। चल हेर जल्दी से पीछे बैठ। चल इधर घूम। अरे पीछे बैठ जाता है, जंगरवा ना जर जाता है। अच्छा ठीक। हेरा, जल्दी से हेरा। रोका, रोक। हेर जुआ जल्दी जल्दी, वहीं झूलत बा। का हो छोटका? का दीदी? अकेले कुल मजा लेता हूँ। अरे चौराहा पर से हमहू आवत ही है। हाँ। थक गई बाटी है। ए, हाँ। जा एक लोटा पानी लिया दीदी बरे, जा जल्दी से। अच्छा, जात ही, लेके आओ। और जल्दी से जा। जना मर गई बाटी है, जात ही, लेके आवत ही। ये तो दिमाग खराब करके रख दिए हैं दीदी। अरे छोटका, जान मजे मजे जिंदगी में रह। हाँ। अरे बाप रे। केस बहनी बहरान जात हूँ। अच्छा छोटकी ने एक बात कही। हाँ। ई जौन बाटिन अपने, हाँ। हे ससुइये नंदिये रे अपन अपन। हाँ, तब? बज गन्हौरी जैसे करिया करी, जना पता न कहिया के नहा नहीं है। अरे बताई न, जना इनका सब जंगरा ही ना आए बा, जरी गई बाटे एकदम से। आई देखा कब के गई बा, अबे तक लौटी ना आई। हाँ, और आराम आराम आवा, मेहंदी लगाए है इन गोड़े में। पहले देखी। का रे, लोटोटो माजे है कि नाहीं? माज के लइके आई है। या देखत हूँ, मजना लगा बा रे, बाप रे बाप, हमका जांगर बाल के बात है। चला क्या दिमाग खराब करता है। जा धर ले क्या? खेते में से आई है, हम पानी नाहीं पिए। जाओ माज के लेके आओ, ना जब ना थोबड़ा चेंज कर तोहर हम। जाते ही लेके आओ। एकर जांगर जर के बाबा है। आज हमार मनसेधू निक रहत, त इनके सबहिन के घरे का करे, इनकर सबके ताना मेहनत सुनित। हमई त सतौते हन, हमरे महतारी बाप के सतावत हन, उन सबहिन। बतावल भौजाई हन, अपना अपना खाए लिहिन, तो हमें खेते में से आए, पनिया नाई मिले। चली जाई, फिर दे देई पनिया। का हो? का? बड़ा आराम से बैठी हत गऊ। और का जानत है? और का भैया? मतलब कुल सुख, सुख तोहइन सबे के बा। हाँ, तो यहाँ कहती जिन खड़ा रहा भैया, हियाँ कहती हो जा। ए, होरिया से झरात ही का हम? नाही, झरात नाही बैठे, है। बैठे। काची है, एह सरखियावा। ऐसे लागत जना लिपस्टिक लगाए लेहन, क्रीम पाउडर लगाए लेहे, आज गई नहीं से महकत ही और हमका नात ही कस की जात ही। नाही भैया, वही देखा। ऐसे काहे बोलत है? कहत है तोहर बाबू कहाँ गए? ए, बाबू गए गेहूं काटे। गेहूं काटे गया है ना? हाँ। तोसे कुछ हमका बात करे। छुटकी आवत है। कहो, ई बतावा तू, इतना कमात धमात ह, तोहार एक्को पैसा थाह लागत है? हाँ हो, एका तो हम कभो सोचबा ही नहीं किही। सोचबा कहाँ से, जौन दुइ मिली बाटिन तोहरे घरा में। दो जने कहाँ हैं दीदी? काहे? तीन जने हैं। ओ, बुढ़वा के हम भूलिन। कहाँ गए तोहरे बाबू? उनका गेहूं काटइ भेजे ही, वो गहन गेहूं काटइ। जय। और का? बुढ़वा बुढ़िया के मरे। ऐसे खटही, एक दिन मर जइही। जानत हो, जौन खेतवा ना छोटकवा के समझत ही हमने, वही के लिखी। अब चल, हम सब एंजॉय करी बढ़िया से। हाँ, चला। चला। सही है। ना? हाँ। का रे बिट्टी? का बाबू, बैठा। अरे मोरी माई रे, दो तीन दिन होइगा खाना खाए, भूख बहुत तेज लगी बा। अब बतावा ला, इतना जवान बगे बे गांत परा बा, कैसे पानी छोरी? का रे बूढ़ी? अब हमरे हिम्मत ना है ना। आ चार दिन से दोनों तीनों टाइम चाउर, दाल, गेहूं बनवत हैं, दोनों तीनों टाइम चूल्हा बर्तन करत हैं, खाए के एको बेरा नाई मिलत है। ऐसा करा ये भैया। हमरे बस के नाई है। सुना पहले, ऐसा करा, इतना काम कतौ अंतई करबा ना, त खाए भरे के जरूर मिले, जानो। हाँ, चला बाबू। ऐसे काम करत रहा, देखा तही छेदना के पता लगावा तही, बा कहाँ सारी, हाँ, खोज खबर ना है सराऊ के, कम से कम घरे दुआरे का हो जात हो, जानो। चला। बाबू, भूख के मारे हमार पेटवा बहुत पिरात बाटे। चमरा, चमरा बेटिया, चला, चला, इतना काम करबो दूसरे के यहाँ ना, तो भर पेट खाना मिले, पैसा बचे, जानू? हाँ, चला। ना पेट भर के आधा ही पेट मिले चल जा, तब आग लागे ऐसा काम है के। चल। चला माई, चल। चला, उठा। जाने, चल, आओ, चले। उठा माई। अरे मोरी माई रे, हे भगवान हो। हरे राम हो राम। हे भगवान। हमार बाबू हैं? और का? नहीं। हाँ। अरे, इतना बुढ़ाई गए हमार बाबू। बाबू। है? का बेटे? हे, ओ, यहाँ? देखा। हाँ यार, देखो, तोहर बहिनिया, तोहर माई। गोलू है या। अरे, माई पा लागी। ई के है भैया? खुश रह, खुश रह, खुश रह। बाबू पा लागी। अरे, छेदन। तहार छेदन है हो। अरे, बेटुआ। अरे, छेदन भैया, तू कहाँ चला गवा रहा इतने दिन हमें सबन के छोड़ के? अरे, हम तो कमाई गए रहे ना, का बके तू सबे रोवत आत का? कि हम से सबन से रोज काम करवाई, खाना आज चार दिन होई के बनाए थे बाटे। रोज बर्तन मजवाई है दोनों टाइम, चाउर गेहूं बनवाई है, खाना ना दी है, सब गेहूं कटवाई है। और कहाँ जात आत का? घर छोड़ के जाते हैं। हम सब अंते जाते हैं। अरे! दूसरे घरे मजूरी करे जाता है। ए गोलू, हाँ। ए पकड़ता। ए सुनो, ए बाबू। का हुआ? कहूँ ना जाए के बा। जाना? हाँ। अरे राजू इतना मेहनत घर दुआर बनवाए हैं, उनके लोग चक्कर तू घर छोड़ के जाता है। अब हम आ गया है ना। अब हम ना जाब बेटवा। अरे कुछ ना है माई, है सुन, खूब रहाई दे, हम बताओ थे जुआन ना। ए सुनो, ए बाबू। का बा? ऐसा कहा ना, हाँ। यहीं लागेन। चला तू हमारे साथ तहसील। अच्छा। जितनी जर जमीन घर दुआर बा, हाँ। सब तू हमें नामे कह दे। ठीक बेटवा। जाना? ठीक बा। हाँ। होश में आई जाई, अपना एक एक रोटी मांग मांग न खाए, तब बताया। बाहर से बाहर चल। चल, चल। माई चल, चल दीदी, तहूँ चल। चल, चल। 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 अब घरे चला बाद में, चल पहले तहसील चली। चली? हाँ। चल, ए बाबू, अरे यहाँ रास्ता चले कि बढ़िया रास्ता बाटे, यहाँ चला। यहाँ से। हाँ। चल। आवा, चला। घरे ना जाब ले। नहीं, नहीं, घरे ना चला, चला। चल। घरे लियाई चलबो भैया, फिर भौजी मारी हमें सबन के। अरे ना मरे, चला।